माई रे, माई रे। कौन मारेस रे? हाँ? कौन मारेस रे, मारे? का रे हे रे हे, गोलुआ मम्मी, तोरे शरम नाहीं लागत, अपने मनसेधू खड़े लात मारत है रे? नदी के गाड़ू नहीं, तिया आइन बैठ के मोबाइल चलावत है। पड़ोसी नल गड़वाए लेस, पूरा अपने खेते में पानी गवा बाटे, तोहे समझ नाहीं आवत है। का कहे? पड़ोसिया नल गड़वावता? अरे बप्पा रे बप्पा, हम सरवा जिंदगी भर बतावा खट खट के एक सरवा चापाकल नाहीं गड़वाया, उ सरवा बोर करवाइ लिहेस। अगर उ नल गड़वाए लेहेस ना, तोका आज संझा खाना नाहीं मिले, समझ लिया। रुक जा, वही बतावत है हम। तहिरव। ठीक है। हे, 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 रुका, रुका। मर्दवा, तोहरे शरम नाहीं लागत है, आय? तू आइ के नल गाड़त है हमसे बिना पूछे मते? हैं? कैसे तोहर हिम्मत भई? हमरे कुल खेते में पानी बहाइ देहे। हे, हे! का हौ? उनसे का बात करता है? हाँ, वो ट्रैक्टर वाले हैं। यार आवा, हमसे मिले। हट यार, आज इनकर हम पटदारी निकाल देब। का हुआ हो? नला बिना पूछे मते काहे गड़वाया तू? राजू, कैसी पूछी? हमरे जमीन में बा। बात तो सही है। ई बतावा, तू हमार गोहुआ काहे भरे? अरे महाराज, तू भरे के चर्चा करत रहे, एही नाते हम सोचे भर देई, पड़ोसी है, तोहरे कुछ भला होइ जाए। अच्छा। अरे यार, तो हमारा कुछ पड़ोसी के फर्ज बनत है, हम तोहरे से ना भरब, हम दूसरे से भरब। का गरमात है यार, आइरिच के लड्डुआ ले यार, वे पानी पिया भाई करा के। ए, हमके अपने बातों में जिन पिघलावा, समझे? तू अपने रुपया गर्मी अपने पास रख। देखा भैया, जेकरे बा वही के गर्मी बे यार। अरे यार, तू काहे गड़वाई, बतावा पहली। राजू, अपन खेत भरे बिदु गड़वाए हम। इन उ फाड़ा, है ना? ए, रबा जिन अपने चक्के में बंटवाए ही, और भरब हम। ए, देखा, एक पटीदार के पूरा हक बा कि तू बिना पूछे मते काहे पानी हमरे में लइ गए? कहो राजू, ई कौन पटीदार कहा, कौनो नया काम करे लागत आवा, पहले झगड़ा करे? हाँ, झगड़ा करब, काहे ना करब? मीठा खा लड्डू भैया। हटा जाए, हमें पहले उपारे दे। अरे यार, उपरबा कैसे तू? अरे यार, हम उपार के रहब। भैया, काहे दुनू जने झगड़ा किहे हैं? प्रधान जयराम। जयराम, जयराम, का बात है? अरे देखत है, नल गड़वान अपने में गड़वान ठीक बा। हाँ। तोरे भगवान रुपया दे हन, तोरे चाहे जौन धन दौलत दे हन, हमें कोई प्रॉब्लम नहीं है। बिना पूछे मते हमरे खेते में पानी काहे गए? अरे जाए दे भैया, जानता है दुनू जने पड़ोसी है, रहबे ही एक ही जगह। अरे पानी की सुविधा होइ गई, बस तोहरो काम चले, उनहु काम चले। नाहीं समझते हैं, नाहीं समझते हैं प्रधान जी, ये पटीदार है ना, कैसे जाना है कि हम पटीदार है? पूछा ना हो के फायदा होए। फायदा तू आपन अपने गाड़ी में डाला, समझा? ए, देखा फालतू बोला जिन यार। अरे भाई, सोचा पहले, अगर दुनू जने झगड़ा मार करबे, पुलिस थाना अदालत होए त का होए? दुनू जने परेशान होबे। बात करत है। अरे भैया, जा पैसा के गर्मी देखावत है प्रधान जी, पैसा के। ए, ठीक है भैया, आपो ही बाटे, एक बाटे, दुनू जने रहबे ही गाँव में। बाप इनकर भीख मांग के खात रहा है, आज रुपया होइ गया इनके गड़वा लिया नल। ए प्रधान, जरत हन, इनकर कमाई बटबे नहीं की, हाँ। गली गली रुआत हन, हाँ। अब हमार देख के जरत हन, तरक्की कैसे जरत करत बा? का? हमारा पास खेत बा, बिगहा बा। अरे तो लगवाई ले, तो का ये दिखावत है, ताली बजावत है। हाँ, भैया, तोरे रुपया गर्मी बा, बा। गड़वाई ले थनवा में। बा। अरे जा, हाँ। दसवाई लिए, हाँ। देख लेब। तोरे देख लेबे, देख लेबे, देख लेबे। भाई, प्रधान हट जा तू। नहीं, नहीं, भाई, देखा। प्रधान हट जा, अरे भाई, ऐसा, ई सब काम ना ठीक है। हाँ। चला। अरे देखत है, गर्मी देखावत रुपया का। जा ऐसे। चला, हाँ। भगवान देही तोहरो गर्मी हो जाए, टेंशन जिन ले। चला। हाँ। हाँ, चला। भिखारी का आदमी के यहाँ के खुद लगवाए नाहीं पावत हैं, चला आवत हैं, जे लगावत बाटे, उन्हों के खुरापात के ढाई दिए हैं। चल भाई, ये खींच।